हम बानी चाचा, हउ जौन अमेरिका के जौन एक डांसरवा मंगाए रहा, जौन डोरियहिया चड्ढिया पहिन के नाचत रहा, का नाम रहा ओकर? Justin Birbal? Justin Bieber, अच्छा, अच्छा। अरे बीबर टीबर चाहे जवन होई, हम कहत रहे ओके केतना पैसा देहे रहा होबा? 75 करोड़? का अंबानी चाचा, तोहार एक्कौ कौनो फंक्शन करोड़ के नीचे तो बातै नाहीं होत है। उ का नाचत रहा सरवा, आय? अइसन डोरियहिया चड्ढी त हमरे बाबू कम से कम 20-30 ठे पुरानी रखे हैं, जाना। हमार ददा इहे डोरियहिया चड्ढी पहिनत रहेन, आज उन्हन सारे बतावा पहिन पहिन के फैशन करवाए देहेन। आय? हमरे देश के आदमी भइया कट्टी कट्टी चड्ढी पे चला आएन, उन्हन सारे डोरियहिये पे हैं, जाना। हाँ, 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 अंबानी चाचा, अगर तू ना बोलाए होता तो आज असलियत पता ना चलता कि अमेरिका में ना आज के गरीब आदमी हैं, डोरियहिया चड्ढी पहिन के रहत हैं। हाँ।